पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। अरे यार की है यारी निभानी, पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। अरे यार, तू शॉर्टकट रास्ता काहे लावत है सुखवा? यस है छेदी काका ना, जब गलत काम करे रहो, तब सोझ रस्ता कब्भो न चले के चाही। बनवारी बेटवा, यही लिए हम कहित है कि जीना अगर जरूरी है तो पीना बहुत जरूरी है। काहे से कहित है कि जैसे दुई कुल्ला पियो, तैसे तमाम ज्ञान के बात आवे लागत है दिमाग मा, और एक से एक बात उठे लागत है दिमाग के अंदर। नाई जानेव छेदी काका कि हम शॉर्टकट रस्ता काहे आए हन। हमें शक रहा कि कहूँ बनवारी भैया रस्तवा में यहाँ बैठा बैठा ना होए। तोय नाई जानत है सुखवा, हमें तो लागत है कि बनवरिया चोरी कइ के लाई जात रहा गउहाँ। काहे से देखत नाई हो कि माहौल कतना शांत है एकदम। अच्छा छेदी काका, ठीक से बैठ जाओ यार, ई बुढ़ौती में यहाँ ज्यादा सर्कस ना देखाओ। सुखवा रे, तोहरे तनको डर नाई लाग रे? हमार गउहाँ बेच के तके तू दूनो जने दारू पी गयो। अरे तू के हो भैया, काहे हम्मे परेशान किहे हो? अरे सुखे, तू बौराए गया हो का? हम्मे भुलाए गयो? बनवारी नाम है हमार, बनवारी। मने हमरे गोहूँ बेच के और तू दूनो जने वही पैसा के दारू पियो है और तू हम्मे नाई चिन्हत हो? नशा हर गम को भुला देता है बहन जी, आप साइड होइए और हम लोगों को जाने दीजिए। बड़के बप्पा, ये तो एकदम पी के बौरान है दूनो मिला। बड़ी उलझन है दोस्त जिंदगी में। हमार मेहरारू कहत ही कि पीना छोड़ दो, तुहें हमार कसम। और दोस्त लोग कहत हैं कि तुहें पिए के परी, भाभी जी के कसम। सुखे, एक बात नाई जानत हो, अरे मेहररुओ अगर 300-400 के सामान कहूँ खरीद लावत ही ना, तो पूरे गौवा भरे में यहाँ घूम घूम के बतावत ही, बतावत ही कि या देखो हम ई लायन है, या देखो हम ऊ लायन है। और हम सभे यक्के बैठउआ में यहाँ 300-400 के दारू पी जावा जात है और कोई से नाव नाई लीन जात है। और घरा पहुँच के चुपचाप आपन मस्ती से सोए जावा जात है। ओ खड़ी बा सुमो हमार गोरिया के बैठ जा, ले जाला यूपी बिहार गोरिया के बैठ जा। तो सोमो तो बहुत छोट एक रहत है यार। अरे तू दवाई वाला बात करत होबो, ऊ नाही, हम टाटा सोमो के बात करित है, चौपहिवा के। तू सभे सरऊ नहीं के जब दारू पी लेत हो, तब कुछ ज्यादा भाव ताव बतावे लागत हो। यक्कौ हाथ भरे खाओ नाई, और पंगा ले लेत हो बनवारी से। ससुरऊ नहीं के, तू दूनो जने हम्मे हल्के में लेत हो। अरे बड़के बप्पा, ई का किहो? ये दूनो मिला सिंगल पसली के है, कहूँ मर गए तो तुहार का होई बड़के बप्पा? अरे हमार बसंती मर गयन हो। अरे हमार पारो, बचाए ल्यो हो हमका। केतने बाजी तुहें लोगन के यहाँ ससुरऊ लोग समझाएन कि दारू शराब ना पिए के चाही। दारू धीरे धीरे मनइन के यहाँ मार डारत है। ऊ धीमा जहर है, धीमा जहर। तो हमहू तो धीरे धीरे मरे के है, हमहिन का कौन जल्दी है? अरे बाप रे बाप! अरे बड़के बप्पा, जल्दी हियाँ से भाग लो, नहीं कहूँ मर गए ससुरे तो तू ही बाज जाबो। हाँ हाँ, चल जल्दी से हम सबे भाग चली। हे कल्लू हे, देख सुन यार, तुहें पता है कि हम मारेन है, और हमें पता है कि हम मारेन है, सबका तो नहीं पता है कि हम मारेन है। हाँ बड़के बप्पा, ई तो बात सही है, सभे तो नाई जानत है। अगर ससुरे जिंदा बच गए तब तो जान ले वाह वाह, और अगर मर गए सारे तब जान ले वाह वाह, कोई जानियो ना पाई। बड़के बप्पा चलो घरे, हमरे बहुत डर लागत है। देखत हो भैया बहिनी, ये दूनो मिली अबही सोवत ही घोड़ा बेच के। मनई कहाँ से कहाँ पहुँच गए, इनका तनको फिरके नहीं है। ललका जिज्जी, आइ गए बुढ़िया, आज चाहे जौन होइ जाए, हम उठबै ना। ललका, हे ललका, हे दखनैया, मरई दो बूढ़ा कहिया। भला यही मेर के और कोई के रहिया होत है, 12 बजे रात भर मोबाइल चलावत ही ये दूनो जनी। दिन निकरत है, इनका दूनो जन का पता ही नहीं चलत है, 12 बजे भर सोवत ही। बताओ, यहू कौनो नीक आदत होए? हम चली बर्तन मांजी, हम चली झाड़ू बहारू करी, आधा बहारो आधा हिम्मत नाई है हमरे तनको। हमरे बस के नाई है, हम एतना जंजाल न झेल पाइब। हे दखिनहिया, हे ललकी, का मर गई का? तू तो बूढ़ा चहिते हो कि हम लोग मर जाई, छुट्टी पाओ। अरे का हो अम्मा, का सुबेरे सुबेरे चिल्लाहट मचाए हो? तोहरे गुना काल होए, तू ही नानी लोग का चढ़ाए हो मूड़े पहिया। बताओ, 12 बज के 9 मिनट होई गवा है, अबहीं ये सभे सोवत ही। ओहो, तू जान नाई पावत हो, यस नाई है। 9 बज के 12 मिनट होत है, 12 बज के 9 मिनट नाई है। चलो होई, होई, होत होई, चाहे 12 बज के 9 मिनट रहे, चाहे 9 बज के 12 मिनट रहे, हमरे जमाने में यहाँ घड़ी रहा नहीं, तो हम का जानी? तुहू कम नाई हो, उठाई लियो है डिब्बा, अब्बे चला जाबो नहर पहिया। अब्बे अइहो 1.5 घंटा के बाद, बना बनावा पइहो, बथरिया भर खाई लियो, फिर डोल जइहो।